जाथू मनाए लियो अपने मर्दा के। दादा, तोहार मर्द यस हम कहूँ मर्द नाई देखेन। हाँ जिज्जी, मनाए लिहन। जाई तो का करी हो भाई, बहिन का प्यार रोज थोड़ी ना मिलत है, एक्के दिन तो साल भर में आवत है। फगुई पंचमी नाई भेजिन तो हम सोचेन रक्षाबंधन में चली जाए, ई नाते कारण कई के बैठी रहेन, नाई जातिन तब उनका मुर्चा छोड़ौतेन हम। तब ललका सुंदरियो जाई तोहरे सथवा? तो सुंदरी का करे ले जातू? अकेले जीव जान नातू चली जातू, का करे तब लड़कन का लेके जातू? इहू खइयस, उहू खइयस। बड़की अम्मा नमस्ते। का हाल चाल है बड़की अम्मा? हम तो जाए तो तू अच्छा ना लागत है। नाई हो चिनकी, काहे नाई हमरे अच्छा लागी? तहार महतारी एतना परेशान रहत ही, तुही नाते कहन का करके नहीं कर सबका लई जातू, दूसरे दिन कब्बो चली आई जातू। काव परेशान करे लियो अपने महतारी के तू? नाही जिज्जी, लड़कन का कौनो बात नाई है। बिहान के भाई भौजाई ही, जातेन नाई जातेन तो सब का सोचत कि एक ठो रक्षाबंधन पड़त है साल भर में, उहुम नाई भेजिन चिंकुआ के पापा। ई तो चिनकी हुए, लेकिन अब का करी, मजबूरी बा, जाही के परी। ई नाते कारण करकच कई के जाइत है। हाँ ललिका, लेकिन तोहरे यस केउ करकच नाई देखेन हम। जेस मेर तू गुस्साए बैठी रहू मूड़ी फाड़ धई के, वस तो तोहार आदमी तुहे कैसे झेलत होई, उ तो उहे जानत है ललका। बुरा ना मानू ललका, लेकिन हमें वही दिन नीक नाई लाग तोहार करकच। का करी जिज्जी, इतना ना करतेन तो वह हमें भेजते नाई। वह इतना कठकरिया जी हैं, तुहे काव बताई। हम सथवा रही तो हम जानी थे ना, तू थोड़ी ना जनबो जिज्जी। पापा के बारे में ऐसे कुल ना बोला करू, नहीं तो हम वापस कर दिया भाई। ए चिनकी, चुप रहो, नहीं तो हम तोका लई नहीं जाब अपने साथे। अगर तू अपने बाप से कुछ कहबे तो ही तोका छोड़ के अब जाबे। ए चिनकी, अपने महतारी से ऐसे क्यों दादा लड़त है? काहे ऐसे लड़त रे छोट होई के? टिपिर टिपिर बोला करत हूँ दुई मेहरारून के बीचे में। जब दुई मेहरारून के बीच में पंचायत हुआ तो छोट मनई नाई बोलतीन। परेशान करेलू जब देखो तब अपने महतारी के। जाओ दादा, कैसन बिटिया ही तू। ए जिज्जी, तू बहुत कुल हीरा मोती पहिरे हो दादा, देखा सोना चांदी लदी हो। तहार मर्दा न मानत है, कहालू मनते नाई है। हम देखा, हम तो कुछ नाई पहिरे ओढ़े है। अरे तू नाई जानते हो, मांगे हन तब जाके दिहिन ही, नाई तो दियत नाई रहे। तो हम कहन कि जब तक नाई देबो पहिरे ओढ़े तब तक हम नैहरे नाई जाब। चार मनई हमें देखिए तो हम काव कहबे कि हमरे पास कुछ है ना है पहिरे ओढ़े के। तब एक ठो पड़ोसिया में की मांग का लेके आई हिन कांग के करे घर से, तब वो कुल हमें पहिराए नी। तब जाके हम आए हन। और देखो, सथो नाई जात है छोड़े, इनाई के ला साइकिलिया बैठाई लेके चला जाई, और ये पैदल चिनकी के लेके जाई। तब देखी त कहूँ साधन वाधन मिली त बैठ लियब, कहूँ देखब ठेला वाला मिली तो बैठ लियब, का करब? नहीं पैदल ही जाए के पड़ी, जाब तो गोड़ पिराई, भौजाई लोग पता नहीं का करे लागे नी, गोड़ वसरबे ना करी है। ए ललका, अब्बे हमहू जाए के बाय नैहरे। कुछ देर रुकती तो हमहू चलतेन सथवा। अभी हमें जाए के बा, लड़कन बड़कन के तैयार करे के बाटे और कुछ बना लेब, दुई कवर खाए लेब, दूर बाय, नहीं तो वही रास्ता में भूख भूख लागी, दो चार पैसा लियन वो खर्चा हो जाई। इना ते जाई कुछ खाए वाए ली तब अपन जाई अस्थिले। बताई होती जल्दी जाती तो जल्दी चली जातेन दादा। ए बड़की अम्मा, अब्बे तू आयु बादी में ना, पापा देखिहैं त मम्मी के अघुआई दीहैं। सड़किया खड़ी होई के पंचायत करत ही। ए ललका, तोहार बिटिया तो बहुत चंट ही, का बताई। वका तो कौनो तमीजे नाई है बोले के। उनके पापा अघुआई दीहैं अब्बे तू है ना, जाओ तू। नाई तो झूठ बोली था बड़की अम्मा, पूछ लियो मम्मी से तब हम झूठ बोले लागी था तुम्हें तब। हाँ जिज्जी, चिनकी सही कहा थी। अब हमें देख लिए रोडवा दादा तो हमें अघुआए लगी यहीं चार मनई में, तो हम का करब? शर्म के मारे झुक जाब अब्बे। जाए दियो हमें, नहीं तो सही परेशान हो जाब अब्बे हम। अघुआए दिए हमें चार ठो मनई के सामने। जा तू नहाए धोए लियो, त अस्थिले आयो अपने लड़कन बारीक लेके। ए ललका, रुक जाती हूँ 2 मिनट, हमहू के लेके चलती हूँ। ठलो दोनों जनी बैठ लिया जात एक सथवे, कम पैसा लागत यस। नहीं जिज्जी, जाए दियो जिज्जी, दुइ ठेला बुक करे के परी, एक ठेला में नाई अटाबो दुनो जनी, तो चिनकियो ही सथवा में। टूट उट जाए ठेला वारे, तो गिर उर परा जाई, जाए बदा नाई होई, यहीं से लौटे के परी। ए बड़की अम्मा, तू जाओ घरे, अभी हम तोहरे साथे नाई जाब, नाई तो ठेला टूट जाई बड़की अम्मा। गुस्साई गई का बड़की अम्मा? ए ललकवा, समझाए ले चिनकी का, ना भैया खात है ना धई दियब हम। हमें तो मने बहुत गुस्सा देवावत ही, हमार बहुत मजा लेती हैं। जिज्जी, गुस्साओ ना चिनकी का, चिनकी मस्तीखोर ही, खोर निकल गई, का करी? केतना मारी एका, कोनो एकरे फरके नाई परत है ना जिज्जी, ना गुस्साओ। और ये बतिया कोनो गलत नाई कहती, ठेलवा टूट जाए, रहे दो, हमरे साथे ना जाओ, तू अलग ठेला बुक करके आयो, वही पस्तिले बैठ जाओ। मनइयो का सोची जब तुम्हें ढुराई तब, उ तो उहे जान पाई। जाओ ललिता, हम तोहरे बाते नाई गुस्साइत है ललिता। हमार मोटापा है ये है ऐसन कि मनई हँसी दवाई दियत है और हम अपने मोटापा से खुदे परेशान है। ठीक है जिज्जी, देर होत है, हमें जाए दियो जिज्जी। नमस्ते जिज्जी। ठीक है ललका बहनी, हमहू जाइत अपने लड़कन बच्चन के नहवावे धोवावे। ठीक है, जाओ, खुश रहो।